ये अम्मा, अम्मा रे, अरे हम जाइत है चौरहवा। देखो अबहीं यहीं अम्मा गोबर भरत रही, अब कानी कहाँ घुसुक ग तनिक घरी म। हे अम्मा जानत है, अरे जब से सोचेनी कि ब्यूटी पार्लर खोलब तब से मारे खुशी कमात नाई है। कानी काहे बहुत खुशी होत है रे अम्मा। अरे हमार बहिनी, खुशी होत है, जब कुछ करे का जज्बा मन में जागत है तो वैसे खुशी होत है। अब चार पैसा हाथे में रही। हे अम्मा, कानी काहे रही रही बहिनी का हुआस होत है कि तो बप्पा का भेज दी लाला का लई आवे। वही चिंता में तो परेशान है बहिनी, वही चिंता हम्मा मारे डारत है। अरे अम्मा, चिंता उंता ना कर। एक बात है अम्मा, अगर हम आँखी के सामने नाई है वह परिवारन के, तो बहिनी के ख्याल करत हैं, और जो तो हम रहब घर मा, तो केहू नाई ख्याल करत रहे, कुल हम्मा अकेला करे के पड़े। तब ठीक है बहिनी, तब ठीक है। लेकिन तो बहिनी, हम तो ये कही था कि लिहे आवे ज्यादा ठीक रही। नहीं रे अम्मा, अभी कुछ दिन रहै दे साल खाड़ बहिनी का वहाँ। कामयाब होइ जाई तब बोलाई। अच्छा बहिनी, तो भैया से हाल चाल लिहा करियो बहिनी का। ये अम्मा नाई जाने, अरे बहुत खुशी है, बहुत खुशी का बात है रे। वो कौन बात बहिनी? ए अम्मा नाई जानते, जब से देवरानी आई है, जैसे फोनवा करेन तैसे जुरतिन उठाए बहिनी के पापा फोनवा। पूरे बहिनी? हाँ अम्मा, कुछ कुछ बदलत है अम्मा, काहे से कि अब की बूढ़ा जब हमरे मुड़वा पे मारी है टेंगरिया लइके खुनवा बहत रहा, ओकरे बाद में राती का सूतत का उनसे बतुआनेन दुनिया भर चुंगली अपने बूढ़ा का देवरानी का, लेकिन तो घर मा केहू से नाई कहे। और पहिले का करे ना अम्मा, जुरतिन कही दिए बूढ़ा से। के जाने बहिनी, देखत हो कि छोटका भैया अपने मेहरारू के मानत मोहात बा, लाओ हमहू अपने मेहरारू के मानी मोहाई, अखिए खुलत हो नहीं। छोटका भैया, अरे वह और निहाल करत है, बड़ा नीक है। वह रहे लवंडिया पटाए रहे सहरवा में, ओकरे बाद दोबारा बियाह करिन। अरे हमार अम्मा नाई जनते, देखा कर अबहीं आगे आगे होत है का, जहाँ रुपया कमाए लागेन तहाँ उहे मर्दू दौरी दौरी आवे लगिहैं नैहरे हमरिया। हमें कुल मालूम है वह परिवारन का हाल है अम्मा। हे बहिनी, अरे ललका दखिनहा सभे पूछिहैं तो काव कहब बहिनी, इहे पूछिहैं सब जनी कि लड़कवा छोड़ के काहे चली आई। जाओ अम्मा, अरे कवन डेर रे। आ देख हमरे हँसी लागत है, इतना खुशी होत है रे अम्मा, जब से ब्यूटी पार्लर खोले का सोचेन, राम दे गऊ किरकिरिया खा कहित है रे अम्मा। अरे कुछ न कहिहैं, कौनो डेर बाय, कहि दिया अपने घरे दुआरे बिटिया छोड़ के आ है, वहाँ कौनो कमी है का? अरे अम्मा, त चिंता ना कर, कहि देब हमरे बूढ़ा रही नाई पावत रही नतिनिया बिना। हे सुनो, सभे जने सुन लियो, जे वीडियो देखत हो तेहू, इही में से बहुत जने कहत रहे कि सच्चाई बता दो ललका दखिनहा बड़की जिज्जी से जुगुर छल्ला। अगर सच्चैया बताई दियब ना तो वीडियो का कहानी खतम, तो बिल्कुल मजा नाई आई, वहीं स्टोरी भंड होइ जाई। जब ललका दखिनहा बड़की भौजी सभे जानी जइहैं, तब वीडियो में कौन मजा रही, हम तो छिपाइब अबहीं। अच्छा बहिनी, जौन तोहरे देहरादून वाली देवरनिया रही, जौन पहिलवा लव मैरिजवा कई के लाए रहे, उ तुहे मानत मोहात रही बहिनी? छोड़ अम्मा, वहाँ के बात करबै न कर, दिमाग खराब होई। हाँ, देहरादून वाली जौन लव मैरिजवा कई के लाए रहे देवरू हमरे, अरे उ झगड़ा कल्लम हमरे ओर से बहुत लागत रही अम्मा, हम्मे बहुत मोहाबो करे। अरे उ बेचारी अम्मा दिल के बड़ी साफ रही, जौन कहे के रहे तौन फरियंक एकदम मुँह पे कहि दिए, बड़ी फरियंक रही। जैसे हम नाई है रे अम्मा फरियंक, वैसे उहो एकदम फरियंक रही। अरे बहिनी, अब ऐसा तो, अरे सास और छोटकी पतोहा मौज काटत होइहैं। आ चुप रह रे अम्मा, अरे हमें कुल मालूम बा, बड़ी चुप्पिन मक्कारिन ही देवरनिया मीठ बोलनी बाय, और बिख से भरी ही अंदर अंदर, ऊपरा से सोझ के नाटक करैली कि हम बड़ी संस्कारी और बहुत समझदार पतोह हई। अरे अम्मा, जो तो यही साल भर तोरे लगे रहि गन तो देखे देखे कौन बजना बाजी। आई नी वही सासु पतोह हमा, काहे से कि हम परख लिहे ही अपने देवरनिया का, बड़े दूर के चली ही अम्मा। अरे हमार बहिनी, तू आई गई तो हमरो जीव लागे लाग, दुई कौर ज्यादा खाए लागेन बच्चा। अरे अम्मा, हमहीं यहाँ दुई रोटी ज्यादा खाए लागेन, तै दुई कौर खाए लागे ज्यादा, हम यहाँ दुई रोटी ज्यादा खाए लागेन। नहीं हमार बहिनी, हमरे एक्कै बिटिया तू हयू, परी रहो साल खाड़ दादा। हाँ अम्मा, जब ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी सभे पूछे लगिहैं, तो कहि देबे कि अब देवरानी आई गई, अब हमें छुट्टी है, छुट्टी है, मौज करी नैहर मा महतारी लगे, अक्का बहिन हई। अम्मा। हाँ, हाँ बच्चा, कोनो झूठे का, सही बात है देवरान आही। या बहिनी, कहती हूँ अपने बप्पा से कहूँ रुमवा देखते हैं, दुकनिया खोले करती तुहैं। अरे अम्मा, रहइ दे, बप्पा बीमार उमार रहत बाटे, हम चली जाब बिहान अपने देखाए। हूँ पाल में है। ए अम्मा, नाई जनती, 13,000 रुपया लइके आ है, बटोरि के धरे रहन। ये हमार बहिनी, तोहार बूढ़ा एको किच्ची नाई देती, तो कहाँ से बटोरि के धरे रही बहिनी? अरे अम्मा, बिटियावा पैदा भय रही तो देखे सुने मनई आवा करत रहे, तो बहिनी का जौन रुपयवा दिया उ हमरे तो हुए, तो धरे रहत रहन, बटोरे हई। अरे एक दाई पल्लर के माई हुए, एक जनी, उनके तीन बहिन आए रही, उनहू लोग दिहे रही। ओकरे बाद मा जहाँ लड़किया देखे गए रहन, बहिनी के नाई लई गए रहन, लेकिन तब्बो बहिनी के संती रुपयवा दई दिहे रहे। और फिर जब मंदिरवा में बियाह भय तो गोड़ धराई वोड़ धराई पान, तब्बो बहिनी के संती रुपयवा मिला। तो के जौन देहरादून वाली बड़की देवरनिया लव मैरिजवा वाली नाई आए रही, उ तो बहिनी का 3,000 रुपया दई के गए रही। छोटकी देवरनिया बहिनी केतना दिहिस? अरे अम्मा, उ मीठ बोलनी के चवन्नी नाई निकरत, कैसो कैसो 200 रुपया दिहिस। 200 के सिवाय 500 के नोट तो आज तक नाई निकरा हमरे लड़कियन परिकन के बारे में। अरे अम्मा, देखे चाहे जो हमार बूटी पार्ले सक्सेस होई गए, तो तोर कसम खाए कहित है, 10,000 रुपया दियब देवरान के जो कोनो लड़का पैदा होई गए। हम नाई देवरनिया घतमूजी खोर हई, खाली अपने लिए, अपने ऊपर खर्चा करई ली अम्मा हमार देवरनिया। दूसरे के दाई फूंकी फूंकी चली, फूंकी फूंकी चली, बड़े समझ से, चवन्नी नाई निकरी दूसरे के दाई। ए बहिनी, अरे दखिनहा क जेठानी आवत ही। आवे दे अम्मा, आवे दे, अब कौनो डेरा नाई है, देवरानी आई गई, मौज करी। ए हमार अम्मा बड़ा कष्ट झेलेन वह घर में रिया, अब तो बूढ़ा हथो उठावे लागी ऊपर। अरे हमार बहिनी चिंता ना करो, अब बिल्कुल चिंता ना तुहा करे खाए। हमार बच्चा तू खुश रह लियो तो हमें एकदम टानिक जैसे मिलाए। दुख वाला बात कौनो सोचही के नाई है। अब एक दाई बूढ़ा तहार हाथ उठाई दी तोहरे ऊपर बच्चा, तो अब हरदम उठावे के कोशिश करिहैं। हाँ अम्मा, यह तो चिंतवा है। कुछ नहीं बच्चा, कुछ नहीं, कुछ ना सोचो। अरे बहिनी, आई गई, आई गई, नजदीक में आई गई। आवे दे अम्मा, आवे दे। अरे ई बहिनी आई। अरे पालागी चौर मुसुक्कन भौजी, आई गे तहार नंदी। अरे बहिनी, नाई रहियो, तनिको हमना नाई हमरे लोग के लागे हो। अब चली थे बड़की जिज्जी से, दखिनहा से, ललका से, सबसे बताई कि जुगुर छल्ला बहिनी आई गई। अरे बहुत खुश होइहैं मनहू लोग। अरे भौजी, अब आई गए न हम, अब मौज करा जाई, खूब मजा आई। हे बहिनी, और लाला अच्छे ही, लाओ खिलाई ली बहिनी का। न, न, चौर मुसुक्कन भौजी, लाला का छोड़ि आयन वहीं, बूढ़ा रोवे लागी चलत के, तो हम कहेन, "दादा रोवत गावत ही लिहे रहो।" और तौके जौन नौकी देवरनिया आही, वो कही, "दीदी जी मत ले जाइए, हम नहीं रह पाएंगे बहिनी के बिना।" हम कहेन, "दादा राखे रहो, इतना मोहात ही सब है।" आ का करे ख भौजी, नेपुल के दूध पीते ही कौनो उ है। अरे तो का भय बहिनी, कौनो दिक्कत नाई है, के नाई छोड़त अतना छोट लड़िका अपने घर मा ही कि कहूँ बन में। हाँ भौजी, तब उ है। अरे अब देवरानी आई के अब साल खाड़ यहीं रहो बहिनी, तब जायो हमरे लोग के लगे। हाँ हाँ भौजी, अब की लम्मा या है, एक साल पूरे रहब। काहे से कि आई गई देवरानी और परिवार है हमरे छोट, दुई मनई बनावे खाए खाए अपन देवरानी बनाए खवाई ली हैं। हाँ हाँ बहिनी, तब का बहिन तक थोर निबाहियो। वह तो भौजी, अब आई गई देवरानी, करें धरे मनहू अपन शौक बुतावे परिवार मा ससुरारी में रही का कि नाई? हाँ तब और का। अरे और बताओ भौजी, बूढ़ा उढ़ा ठीक ही तहार? हाँ बहिनी, बूढ़ा ठीक ही। और देवरानी के हमरे हाल तो जनबे करैलियो, कर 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 लगाए रहत ही हमसे दिन और रात। अरे दखिनहा। ए भौजी, हमरे तो देवरानी जेठानी में खूब निभात रहा। किचन मा खाना बनावे देवरानी तो बोलाइ ली हम्मे, और खेले लागे खेला एक से एक, कुल मेर के जानत ही अंताक्षरी, रकम रकम के अंताक्षरी जानत ही। अरे तो बहिनी, तू पढ़ा लिखा समाज में गई हो, और हमरे लोग अपन वह बनाओ खाओ, लड़ो कटो मरो। हे भौजी, जानत ही एक ठो खुशखबरी है, हम ब्यूटी पार्लर खोले वाली बाटी और सोची थे कि साल भर यहाँ रहे के बा, बढ़िया से रह धर होई जाई सीखी का। तब जब सीखी का ट्रेंड होई जा भौजी, तो अपने यहाँ जा बढ़हन खोलब। ए बहिनी, तब तो बहुत बढ़िया है, सीख लेबू, टाइमियो है। अरे भौजी, सीखे के का हो, बार काटे ख, भौंह सेट करे ख, मुँह मा पोती का कुल फेशियल कइ दिया ख, का ओका विद्या पढ़े ख? ब्यूटी पार्लर तो गंवारो मनई खोल लिया। कोनो मने किताब पढ़ के इम्तिहान दई के पास करे ख का? खोलो बहिनी, खोलो, ही बहाना एक ठो होय तो जाई चौराहवा पर। या बहिनी जुगुरा, तू बतुआ अपने चौर मुसुक्कन भौजी से, हम जाई एक ठो ढकिया लइया, एक तरकरिया भर ली, नहीं झुराई जाई। हाँ, जा अम्मा, जा। अरे चौर मुसुक्कन भौजी, नाई जनतिउ? अरे हमरे बूढ़ा एक दाईं बैठी रही, अब उनके मना में अकस्मात आए, वो कही नवा जमाना है, सबके पतोह सीखत ही, तुहू ब्यूटी पार्लर सीख लेतिउ, अपन खोल वोल लेतिउ। हे बहिनी, परिवरवा नीक पाहु हो, तब अइसन कहत ही। हाँ तो उहे भौजी, तो हम कहेन ठीक है, सीख ली था, का करे क है, एक साल रहि के अपन कुछ हले भला कइ लेब। कहो भौजी, सतिया राखी रहब, कौन फायदा? हाँ हाँ बहिनी, नीक करत हियो। अरे काहे खड़ी हो, जहाँ अम्मा बैठी रही, आओ बैठो खटियवा पर भौजी। ए बच्ची, चलई दियो ना, दूसरे घरी मिलब तुहसे, महुआ बीने हई तोका झुरवावे क है। ए हाँ, महुआ के सीजन चलत है, देखो हम वहाँ हई तो हम्मे कुछ मालूमे नाहीं चलत कि महुआ के सीजन है कि आमे के सीजन है, कुछ पता ही नाहीं चल पावत। हाँ बहिनी, अब बिहान मिलब, जाई फैलाई दी, झुराई जाए। अच्छा जाओ भौजी जाओ, भौजी वौजी के बताई दिहो कि आई गएन। हाँ हाँ, बताई दियब। हो देखो, अबहीं यहीं अम्मा गोबर भरत रही और कानी कहाँ घुसुक ग तनिक घरी में। ये अम्मा, अम्मा रे, अरे हम जाइत है चौरहवा पे ब्यूटी पार्लर खोले करती दुकान, देख रे। अम्मा, न जनी कहाँ घुसुक गए अम्मा, रिसिये लागत है, अब घाम होई जाई। लूह बरसी, वही लूहे में जाए क परी। वह चाहत ही कि मनइया एहर वहर होई जा तो कैसे बतुआब? अम्मा! आई गन बहिनी, आई गन, आई था। ई बहिनी, यही लागे जात हो, कहत रही हो बिहान जाब। नाही रे अम्मा, जानत है, वादा का काम महाभारत का होत है। अब जवन काम करे क वका समय से कराए। जानते है, यह साइत गोहूँ वहूँ कटत हब्बे, मनई घुसुकी जाए, और वस जाब अब्बे यही लागे तो भेंट होई जाई मनइया से। सुनेन है एक कमरा खाली है, वही में खोल लिया बाए। तो अकेले जाबू बहिनी, चाहे ललका चाहे दखिनहा के जनिक लई लियो। ई बताओ अम्मा, तोरे दिमाग उमाग है कि नाई कि बिना दिमाग के कहे रिये? ई बता, मने रोजे रोजे उनके लोग हमरे सथमा जाए पइहैं? मान लिया आज हम दोनों जनी में से एक जनी के लइके चली जाई, तो हम रोज रोज जाबे तो रोज रोज उनके लोग हमरे साथे जाए पइहैं? इतना सतिया रही। यही पर गए भरे चौरहवा पे जान परे हमें बिगवा लागत है काट ली। कौनो डर थोड़ी ना है, अपन काम हुए। कहावत कहा है, अपना काम स्वयं करो। कवन जरूरी है केहू का लेवे का? अच्छा जाओ बहिनी जाओ, सही कहत बाटियो। अब भाई आज मान लिया लइका जाबे करो तो बिहान का कहो जवाब दे दिया कि के रोज रोज जाए पाई, और तोहर काम हो, तोहर रोज जाए क है करे क है, तो चली जाओ बहिनी जाओ, अच्छा किया लह देखी आओ। हाँ तो है।